कि जौन है कि या अपन दक्षिणा लइ लियो, जौन है कि नेग अतना सारा सामान कुल लाइन पेड़ी में है। आ या लइ लियो रुपया पैसा, उ हमरे लगे जौन कुछ रहल है समधिनी, ई के अलावा त हमरे लगे कुछ नहीं समधिनी, का बताई। अब लड़िका बच्चा भये हैं, अतने दिन से ओनाइत रहन कि कुछ रुपया पैसा इकट्ठा होइ जाए त जाई बिटिया खिया फिर पेरी वेरी लइके। त बेटवा रहत है दिल्ली में, यहाँ त वह भेजिस जब तनख्वाह मिली अब की, त लइके आएन कुल खरीद के। बेटवा कहिस कि कौनो चीज के कमी न रह जाए अम्मा, पूरे परिवार में उनके तमाम जनी हैं, साड़ी वाड़ी लइ लिहो, राशन पानी कुछ लइ लिहो, और गिपट लड्डू वड्डू सब लइ आना, रुपया पैसा दइ दिहो। त जतना रुपया भेजिस बहिनी समधिनी वही हिसाब से लइ आयन। अरे त बिटिया है तुम्हारी, उ तो लवइन का पारी, उ तो दियइन का पारी, जौन दान दक्षिणा है, उ तो पेरी में यहाँ सबके का हम पंचे अपनी बिटियन का, चंपा बिटियन के चार चार ठे लड़िका भए हमरी, आ गुठला के हमरी भए, सबके भए, तो हम का नहीं देत, हमहू तो भेजवाइत है। 8-10 हजार पेरी में तो हम खर्चे कर देत कम से कम। देखावटी का नहीं, वहाँ खाली राशन तेल भराइत है, खूब हचक हचक के कुंटलन तो हमरे अनाज जात है। और कम से कम 50-100 ठैया साड़ी जाती है, वह 200-200 वाली नहीं, कम से कम 1000, 1200-1200 वाली साड़ी भेजवाइत है। अरे तब का भवा अम्मा, हमरी अम्मा के जौन जुरा जुहावा रहा लाई, कहू के कौनो बराबरी थोड़े है। तुम्हें तीन तीन ठैया कमा, दुइ दुइ ठैया बम्बई में कमात ही, और हमरी अम्मा के अकेला बेटवा है, तो कतना कमाई बेचारा, घर चलावे के कहा बिटियन कहिया दिए, हम चार चार ठे बहिनी। हाँ समधिनी है, अब हम बराबरी कहू के तुम पंचन के ना करी पउबे भाई, हमें अतना कमाई धमाई नहीं ना। अरे मने समधिन कमाई धमाई हुए और चाहे ना हुए, अरे जौन सगुन साइत या जौन पेरी धोती लुका जौन होत है अपन लवइन जात है, ओमा का कर्जा काड़ी मांग के मनई लावत है बिटियन खातिन, लइन जात अपन, बाद में यह निपटारा द्वारा करा कर लियन देना। देख लिहा बड़काई जिज्जी, देख लिहा, इही में हमरे फिर गुस्सा लागत है बुढ़न चाव के। मने जबरदस्ती, अरे जेके पास ना रहा रुपया पैसा, तो जबरदस्ती लावे का कि कहूँ डाका डारी लिया मनई। कौनो बात नहीं, चुपा रहा हुआ है, बस समझाए दीन जात बुढ़िया कहिया। लालचिन तो है ही अपन बुढ़िया। बड़काई जिज्जी फिर हमरे रहाई से नहीं हुआ, हमरी अम्मा कहिया बित कहिया तो हम बोलिन परबे बहिन टप्पा टप्पा। नहीं, इनका बुढ़ंचा को यहाँ बोली दिया था, इनके समझ में आवे बुढ़ंचा। दूसरे का परेशानी बुढ़ंचा को दिखात नहीं ना, अपना तो रुपया धरती है कमाई, तो वही तना सबका जनती है। लिया समधिनी अपन जौन है कि अब पकड़ लिया रुपया, अब जौन है हमरे लगे दई था, आ नहीं तो फिर अब चली समधिनी खेत वेत लगवावे के है थोड़ा। ई का देतू हमरी अम्मा कहिया? ई रुपया देतू हो कि कौनो भीख है देतू हमरी अम्मा का? अरे बिटिया जौन है जुआ जुहावा अपन दई था, का बताई, यही में जरूर साड़ी धोती लान सब जनी अपन ले लिया, का बताई हम। अरे बूढ़ा पनी बोले तो बोले, इनका बोले कौनो हक को नहीं ना। बस करा, बस ये अम्मा, कहू का हाथ पाँव जोड़े के जरूरत ही नहीं, कहू गोड़न गिरे का जरूरत ही नहीं ना। हाँ, जौन सबके मन में जौन है कि बस रुपया पैसा साड़ी धूता, जौन मन हुआ जौन लूट लिया, जैसे कहूँ डाका डाल के लावे सब कहू। अम्मा हम बताए दे तुमका, हाथ पैर कहू जोड़े के जरूरत नहीं ना। अतना तो लाई, बहुत कुछ तो दिहल है। अतनी साड़ी धोती लायू, पिसान लायू, चाउर लायू, मिठाई डब्बा लायू, डलवा लायू, सब कुछ तो, तेल लोन सब कुछ तो लाई, सीधा पिसान, और का चाहिए इनका? घर लुटाई दिए का कहू? तुम्हारी जैसी सास दैया कहू की ना होवे, तुम्हारी जैसी सास दैया, तुम्हारी जैसी सास दैया कहू की ना होवे, कहू की ना होवे, हाँ कहू की ना होवे, हमारी जैसी सास दैया कहू की ना होवे, कहू की ना होवे, हाँ कहू की ना होवे, हमारी जैसी सास दैया कहू की ना होवे। देख लिहा समधिन, देख लिहा अपनी बिटिया कहिया गुट्टा है का? यही खातिर हम लोले लाल की नानी कहवा करी। देख लिहा अपनी बिटिया का, मने तुम्हारे नागे तुम्हारी बिटिया हमार बेइज्जती करत अपने सास के। देख लिहा, यहाँ से और गुण सिखाए के पठाया हो। देख लिहा। ए बुढ़ंचौ, ज्यादा हमरी अम्मा का ना देखावे के जरूरत नहीं ना। तुम्हार गुण ढंग कतना सहूर हमार अम्मा सब जानत है, और हमार गुण ढंग कतना सहूर हमरे यहाँ हमारी अम्मा हमार जानत है। चुप्पे रहा बच्चा, ना बोलो, सासु आही तुम्हारी, बड़ी चढ़ी आही, कुछ नहीं बोला जात है, बच्चा हो, बच्चा हो, बिटिया हो, का लगाए? अपनी बिटियन टिटियन कहिया समझा के और सिखाए पढ़ाए के जावा करत। जब हमरी अम्मा कहिया उल्टा सीधा इतना कहे रहती हमें। हाँ, जब देखा जब, हम पंचे जब जब नैहरे आई, जब जब हमरी अम्मन कहिया उल्टा बेवकूफ बनावत हम देखी थे। यही पंचे बेवकूफ तीनी जनी मिली बनावा करती हमरी अम्मा कहिया। चला कौनो बात नहीं बिटिया होरी, समझा देबे बिटिया कहिया, दोबारा शिकायत का मौका ना मिली। हाँ, समझाए पठाए सिखाए भरा के जाए अब की अच्छे से, नहीं कौनो शिकायत होई तो तुम्हारे घर छोड़ियो बे, रखा अपनी बिटिया टिटियन का। अरे नाही बिटिया, ऐसा ना बोलो, हम सब समझाए सिखाए बढ़ाए के जाबे, कौनो बात नहीं ना। हमारी जैसी सास दैया कहू की ना होवे, हमारी जैसी सास दैया कहू की ना होवे। टेढ़े मेढ़े बेलन से रोटी। भूल ना होवे, हमारी जैसी सासु दैया कहू की ना होवे, हमारी जैसी सासु दैया कहू की ना होवे। अब बुढ़ंचा रुपया पकड़ लिया जौन हमरी अम्मा दक्षिणा देती हैं, और नहीं तो इहा हम छोड़ाई लियाबे और दे दियाबे अपनी अम्मा के बेगे में भर दियाबे। इहा ना मिली बुढ़ंचा तुमका। 2-2 हजार की नोट हमार अम्मा दिया रही तुमका, 2-2 हजार का नोट। अब कमाए का परे ना बुढ़ंचा तो तुमका समझ में आई जाए कीमत 2-2 हजार का। हमार अम्मा 2-2 हजार का नोट दिया रही, ओहू में इनका लिए पहाड़ हुए, ओहू में यहाँ इनका कम लागत है। आई चंपा चमेली होरी, तुम का कहतू है? मने का कहतू चंपा चमेली होरी, मने भीख दे रही हमार अम्मा? मने कमाए जाए के परे ना, तब तुमका पता चला जौन हियाँ से ऑर्डर जमाए दिया तू हमरे मनसवा से कि भैया साड़ी ले आए, भैया झुमकी बनवा दिया, भैया ई गड़वा दिया। अपरी रहते हमरे हियाँ 6-6 महीना, बनाए खवाए पूरा खर्चा हम पंचे उठाए तो सब कुछ, मने फ्री में यहाँ सब कुछ पाई जातू। ई खातिर यहाँ तुम्हरे पंचन के बतकही अउती है। देख लिहा अम्मा, देख लिहा, मने तुम्हरे सामने, तुम्हरे समधिन के सामने भौजइवे लोग कैसा बेइज्जती मारिया, बेइज्जती करती कैसा। अब भौजइवन की अम्मा कुछ बोलती नहीं ना। काहे का बोले दीदी होरी, चंपा दीदी, चमेली दीदी होरी, ठीक है तो कहती छोटकाई भौजी, ठीक है कहती, इमे कौन गलत कर दीहिनी, कौन गलत कह दीहिनी? तोहू तो इनके मनसवा से, मनिया भैया उनसे साड़ी धोती लूका मंगावा करतू, पैसन के कीमत तुम नहीं जानतू। मने 2-2 हजार के नोट भौजइवन के अम्मा दिए रही, तुमका पंचन का दिक्कत ही है, तुमका भिखयार लागत ही है। अम्मा तुमहू को बताई देते, सूदे जब नोट दे रही चुप्पे धर लियो, और ज्यादा कानून करे के जरूरत नहीं है। अरे लालच के कौनो हद हुआ, सीमा पार कर दियो, सीमा। अपन बेइज्जती अपने हाथन कराए ले तू। चला हम ना बोलबे, का करे का, अपन जौन हुआ जौन दे दियो समधिन, अपन विदा विदाई कराओ। काहे अम्मा, काहे लिया ले तू? डेराई गयो काहे का गुठली कहीं है? इका काहे डेराई गयो? जौन तुम्हारा फर्ज है जौन लियो दियो, काहे का कहू ना हुआ डेरा पारी है गुठली का? अरे नाही चंपा चमेली होरी, बच्ची होरी, हमार गुठली बिटिया हमका ठीक कहत, हमार आँख ही खोल दिहिस। लालच ना करे के चाहिए, जौन अपन दिए लिए वहाँ दे लिए, लिए के चाहिए। अब आखिर हमरे तो तीन तीन ठे बिटिया है। अच्छा एक काम करा चंपा चमेली दीदी होरी, काल अपने ससुरे जाओ, तुमका पंचन का कुछ कीमत अब पता नहीं ना, मेहनत तो करतू नहीं, फ्री फंड का यहाँ बैठी बैठी खावा करतू, रोटी टुकड़ा करतू बैठी बैठी, ई तो तुमका पंचन का कुछ समझ में नहीं आवत है। कल बुलाओ अम्मा जीजा उनका बुला फोन करके, आ उनकी सास कहिया लइके जाए, अपन जौन है अपने ससुरे में रह जाए, मेहनत कर जाए, तब उनके समझ में आवे। अरे ये तो गुठली कान भरे दिया था अम्मा के दीदी, इका मनावे दा ना परी, नहीं तो जौन है कि ई तो ज्यादा ही गुस्सा नहीं जाता। अरे गुठला बच्ची, ठीक है कहतू तुम, लालच ना करे के चाहिए। हमार आँखी खोल दिया, हमका पंचन का नहीं समझ में आवत रहा। बहुत बढ़िया कहो। दे दिया अम्मा अपन जौन है कि अपन दियो लियो, ज्यादा चक्कर ना पड़ो। पैसा वैसा धर लियो अम्मा, जेबे में अपने परस में धर लियो, कौनो जरूरत नहीं पैसा वैसा दिए का अम्मा कहीं। धर लियो, पैसा वैसा धर लियो, अपन विदा विदाई करत जाओ। हाँ?